जब तेल भरवावे क भसोट ना रहे तो का करे दहेज में बुलेट ले रहे हरामी कुत्तवा? अरे तब ना ली तो चार आदमी का कहते कि पइबे ना किहे। हाँ, अब नाई चार आदमी कुछ कहत बाटी। अरे चुप रह रे, ना ऐसे केहू देखी तो काव कही। काव कही? हमें कहू डर नाई बाटे, जिरपूत नहीं का, का करे तू लिहाव रहा भाई? तो लिहा ना तो अपने बप्पा से कह दो तेल डलावै। काहे बदे डलवइहैं, का करे तू लिहाव रहा? का करे लिहा ना? यही में ना होइ पाई, चलो घर पे बताई थे, तोहरे बप्पा तेल के पैसा दे, हम यही में ना होइ पाई काम, चलो घर पे बताई। का जनी कहाँ कहिया, जो कच्चा कइ दिहे बाटई। ढकेलो, चलो। हम ना ढकेलब। ढकेल हरामी नहीं। हम ना ढकेलब। चलो तो बताई थे, चलो। मिलाओ फोन हिला के अपने बप्पा के। नाई मिलाइब। मिलाओ ना, तो पे खलियाई लेबे, कह दियो हमें दिए और कुछ हम ना। हरामी, हमें एक बात बताओ, जब तोरे तेल भरवावे क नाई औकात रहा, तो तोका छोटे गाड़ी लेकर कौन जरूरी रहा बुलेट मांगे के? नाई तो हमें बुलेटवा चलावे के, बुलेटवा दी तो कहते लोग कह दो पैसो दिए, हमें ना होई पाई। चलाओ चाहे ना चलाओ, लेकिन फलानी ना जइहे कहा है। तो हम तुहें कहूँ लइके जाब वाब ना, इहो बता। जाबो कैसे नाई तू? तो हम कहाँ से जाई तेल के पैसा लाई, बताओ? अबही चलो, हमें साड़ी देवाओ, का जान। साड़ी देवाई हो, देखो हम जाए थे 10 किलो गोहूँ बेच के तेल डलाए थे, जो तो फुर्र से खतम हो। खतम काहे नहीं हुई? खतम काहे नहीं? हाँ, हो बड़का अपने आप को बोला तो। अरे साढ़ू भाई, का हाल है? नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते। बढ़िया है, बढ़िया। तो है ना, मैं गड़िया जब खड़ियाए न, हम तो 2 मिनट खड़ा होइके आने के नहीं से क्यों बाजत रहा, कौनो बात ही करती रही। असल में जान नहीं पाए साढ़ू भाई। हाँ। ये आंगनबाड़ी में होइ गई। अच्छा। तो इन्हें 20 तक पहाड़ा हम पढ़ावत रहे हैं। अच्छा, जैसे जोड़े घाटे में, जैसे कौनो मिस्टेक ना पड़े। काहे बतैते नहीं अपन कौन चुप रहा ना, एक तमाचा मारा। हो देखो, यादो नहीं करत, ऊपर से कहत ही कि काहे बतावत हो पहाड़ा। अरे याद करो ने, कौन जांच पड़ताल वाले आए गए तो सस्पेंड हो जाबो जुड़ता है। अरे भाई, ई बताओ, इतना इतना उम्मा कुल सामान आवत है, बेईमानियो तो करे के भाई, हिसाब किताब न जानबो तो कैसे हो पाई? नहीं, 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 सही बात है, सही बात है। तो और घर का हालचाल ठीक है? बहुत बढ़िया है। अच्छा। कौनो दिक्कत ना है, आपन कहो। हमारो हालचाल ठीक है, जानते हो भाई, अभी हवा ठाने हैं 20 तारीख के। हाँ, हाँ। तो वह ला रहे नेवता दिया, तो याद दे लियो नेवता। और भैया दोनों परानी का आवे के एक दिन पहले, बहाना हमें कौनो ना चाहिए। नहीं, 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 आवा जाई, बिल्कुल आवा जाई, ओकर ना मिस्टेक है, दोनों लोग आवा जाई। तभी जैसे छोटके भैया करे हमार। दहेजवा क्रेटा मिलत है ना? हाँ। अरे बा क्रेटा, हमही भाई बिलाए के हम यार चौपहिया मांगत रहे, लेकिन इनके बप्पा नाई दिहिन चौपहिया। अब कहा भाई। ना। ओका नाई दिहिन तो हमही का लाद दिहिन पहाड़। हे जीजा, जब देखो औकात के हिसाब से दई जाता कौनो चीज नहीं, अब तार औकात नहीं। बता साढ़ू भाई, हमारा औकात ना है हो। अरे हम तो थोड़ी ना कहे ना भला भाई, हम उन्ने जीजा कही तो फालतू बात ना करो, हम सब समझी थे बात का। अरे तोहरे सब काहे इतना लड़त हो भाई? कुछो ना, वो प्यार हुआ, लड़ा ना। देखो भैया साढ़ू, एक बात हम बताए थे पहले। हाँ। अब हम ना फोन कर पइबे, ना आने आवे पइबे। हाँ। काहे से हमरे पास बहुत काम बाटे, कुल दौरे हर बार रहत बाटे हम। अरे हमरे टेंशन न, हाँ, पर वही तो है यार, इतना जल्दी एक हफ्ता पहले आके हम व्यवस्था कर ली। अरे तो तहार घर थोड़ा नगीच पर रहत, उनके तुका बाद में दे दिया, दूर दूर के नेवता पहले पहुंचावे परत हम। चलो ठीक है, दोनों परानी जौन है, वो टैक्सी कई के आवा जाई बढ़िया से। अरे बुलेटवा का करो, बिहाला बिया दियो का? बुलेटवा बगत गवा है। बगत गवा? हाँ। ये कैसे? असल में ले गए हैं एक ठो मिस्त्री हियाँ। तो उ अनाड़ी रहा, जान नाई पावा। अंचक पंचक किस कुछ इंजनवा के गररिया में दिक्कत आई गवा। और ऊपर से साला हमारी 13 लीटर तेल चोराइ ली, टंकी में डलाए रहन। का बताई मिस्त्री लोग का कुछ मिस्त्री जब से साढ़ू भाई हम आपन बुलेट लेके आयन, हाँ। जब से ओकर कांटा फुल्ले रहा था, डाउन हम होए ना आई थी। ए जीजा, बहुत आदमी होते हैं झूठे झूठे बड़कइयो बहुत ज्यादा मारत बहुत कमीना हुआ था। बहुत हरामी हुआ था। चाय पिए पैसा ना रहे, बुलेट लेके चल देते भाई। वह तो। नाही, ऐसन बात ना है, तो क्यों होई साढ़ू भाई, हम बहुत जन का देखने विश्वास न करबो, हाँ। चश्मा घड़ी लगा, जूता पहरे, मेरे के चलिए ना कि लागत है 50-60 हजार अकाउंट में हो जी, चेक करो तो 10 रुपया मांग के हाँ, वही ना। नहीं, नहीं, वो सब बात ना, ओका कुल अच्छा, दूसर बात बतुआ, ओका काहे अरे, तेल तक का तरसत है, तेल तक का है। हाँ। मेहरारू से मांग के तो तेल डलावत है। अरे, हियाँ जान तो हम सुने ना एक जगह है ना, हाँ। अपने ससुररिया से मांग मांग तेल भरवावत है भला। वही कौन भाई, कौन साला हुई, कौन दिक्कत? हाँ। अच्छा, तो साढ़ू भाई हम चलित बाटे, सब दलिद्र लोग के बात ना करो। हाँ, हाँ, सही तो सुना भी। हाँ। हम अइबे टैक्सिया से। पहले बताया कि था, चाहे टैक्सी से आओ, चाहे हेलीकॉप्टर से आयो। नहीं, बुलेटो के गररिया सही होई गए, हाँ। तो बुलेटवे से आई। अब चाहे जैसे आए, हमरे मोहरो पहुँचो, वो एक दिन पहले। हाँ। बिहान आवा दीदी, टेंशन ना लियो। ठीक है, चलित है, हाँ? हाँ, ठीक। चलित है बाबू। ठीक है, अच्छा, ठीक है, नमस्ते। हाँ, नमस्ते। और तू कहाँ बड़कई पहले तेल का पैसा अपने वापस मंगाओ तो बताई। नाई जाब कहा है हम कुछ। तो नाई मंगाइबो तो हम नाई लेके जाबे। जाए के पड़ी तुहे लेके। तो फोन मिला के मांग। नाई मांगब। तो नाई मंगबो तो मारो ना। तो छोड़ दियो। मंगबे रे। तू ही रुको, अब दुई कुल्ला पी के आई थे, तब तू कहुरी थे हरामजादा। कैसे ना पैसा तू मंगबो? हेलो। नमस्ते बप्पा। नमस्ते धनिया, का हाल? का हाल हमार ठीक बाटे, जोने भिखमंगा ही हमार शादी कइ दियो ना कि हमार जिंदगी बर्बाद होइ गवा बाय। अरे का भाई? जौन बुलेटवा देहो रहा, अब उ हरामी कहत बाटे ना कि अपने बप्पा से मांगो पैसा, तेल डलवाइब हम। ये तो बुलेट खत्ती लबलबान है, कहा रहन कि भैया साइकिल ले लियो। अरे, ओकरे खाए के नाहीं आटे तो तेल भरवाई पाई, पहले ई बताओ बप्पा तू हम्मे। और हम्मे आज मार के गए हैं, कहा थे मारत है हम्मे, जब आवत है तब मारत है, वो कहा थे ना, कहा थे अपने बप्पा का बुला लियो और उन्हें कह दो पैसा लाके दे दिए, हमें तेल डलवावे के बाय। अरे, तब हम तेल एक पैसा देबे हो ना? हम ना जनते, तू हमरे घरे आओ, बताई हम तुहें। अच्छा, ठीक है, तो यन्ने आके समझाई दियो कि हम मारे ना तेल वेल खत्ती, बताई देत बाटी। ठीक है, ठीक है, इधर समझाई देबे, झगड़ा लड़ाई ना करो। तू ही लागे आओ। ठीक है, ठीक है, बाय। हाँ, ठीक है। एक तो हमरे ससुरार वाले इतना खराब है कि कौनो बात का हमें सपोर्ट करता ही ना है। यहाँ देखे तो अपने दामाद का हाथे धरे रहत है, पता नहीं कौन मेर के ससुरार हमें। और भैया, का हाल चाल है? ससुर जी, प्रणाम, प्रणाम। खुश रहो, खुश रहो। बहुत बढ़िया है, काम धंधा चलत है बढ़िया। अच्छा, ई कुल काव करत हो भैया? कुछो तो नहीं करी थे, काम धंधा अपन करी थे। अबहीं बिटियावा सब हमें बताइस ही फोनवा पहिया। तब बिटियावा काहे ना बतावे, तोरे सबके नाई बिलगाए के चाही कि बुलेट दे दे तो तेल एक पैसा दी। मने ई बता दियो भैया, कहूँ दुनिया में देखे हो कि गाड़ी दिया हुआ तब तेलो दिए? तब गाड़ी देबो तो तेलवा दिए के परत है, ऐसे बहुत जने हमरे दोस्त में हम जानी था। तोहरे हियाँ ई होई चला, हमरे हियाँ नाई है। आए तो गया न। दोनों जने इकट्ठा आज खुल के बतवाई। हम बतियाए ले बाटेन। तू है इन्हें समझाओ बप्पा, काहे पैसा मांगत है हमसे? अब मारत काहे हो भैया तेले खत्ती तू? भाई तब तेले कहती ना मारी, बिल्कुल मारत। तो कुछ काम धंधा करो, कमाओ भैया, मने हमरे भरोसे कब तक रहबो तो ऐसा? करी तो है काम धंधा। कौन काम धंधा करत हो? मने तोरे गाड़ी का तेल नाई अटत है, कहा तो काम करी था। देखो ताना मारो ना, अगर ताना मरबो तो बात बगड़ जाई। नहीं, तू हमारा लड़का हो, हम तुम्हें काहे ताना मारे? नहीं, लड़का नहीं, हम दामाद होई। हाँ, हाँ, वो है ना। हाँ। घोड़े चढ़ाओ तब दियो भरवाओ खत्ती तेल। बकचोदी ना करो, सब अपने दामाद का दिया थे पैसा कौड़ी। तो दिया तो है, लेकिन अब रोज रोज तू जाओ इधर उधर घूमो तो हम ओकर तेल दे पइबे? क्यों दामाद इतना भिखमंगा ना आए हैं? सीधी बात बताई दी था। हाँ। 20 का एवरेज दिया था। हाँ। हाँ, और कम, हम 100 किलोमीटर गाड़ी रोज चलाई थे, 20 पंचे 100। हाँ। तो 500 रुपया हिसाब से हमें महीना भरे पैसा दे दियो। ई बता दियो, जब गयो रहा गाड़िया लिए, हाँ। तब कहे ना कोनो प्लाटिना ले लियो या और कोनो मोटरसाइकिल ले लियो। चार आदमी का कहते कि ये बुलेटवा ना आई पाए, पाँच छह मिला पाए हैं तब। पाँच छह मिला पाए है तो पाँच छह मिला के करोड़पति लखपति है तो वो बुलेट लेके घूमत है। तोहरे ना ना, उनके बुढ़वई दिए थे बाबू, दिए थे कुल। ये करे बात के आगे ना आई जितबो बप्पा तू। भैया हो, करकच ना करो, कहो तो 150 दे दी, हम ऐसे ज्यादा ना दे पाइबे, हमरो खर्चा है, लड़के बच्चे हैं। तो हमें 1000 रुपया दियो, पहले हमें जाके वो साढ़ू हियाँ नेवता करे। हाँ, नेवता हमहू के जाए के करे। हाँ, वो का हम निपटाए, फिर बाद में हम देखब। ठीक है? देखब। 1000 रुपया दियो हमें। दियो पैसा, दे दीता भैया, लेकिन बिटिया हमारे मारे ना। है नाई। कौन शरम? ससुर से पैसा मांगे, कौन शरम है भाई? ये तो जिंदगी भर दे हैं हमें। लियो। तो उनसे मार दियो, 10,000 दे तो नहीं ठीक परत। अरे भैया, एक किरौआ बहुत ज्यादा हो जात है। अच्छा चलो ठीक है, तब 1000 में यहाँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, कौनो बात ना है, हाँ। बहुत मानित महाइत है, सब सुनो। अरे छोड़ो, रहे दियो। सौकेरे आ जाए वहाँ। कहाँ? नेवतवा करे उनके यहाँ। अरे हम अब्बे सझवा के आई थे हुआ। हाँ, गई ही तार, गई ही इनका अम्मा पहुँच गई हुआ। अच्छा, बूढ़ा गई? तब? तब बिटिया हियाँ के नेवता करे जात है भाई? अरे पहिला पहिल शादी रहा तो गईन, का भाई? नाक कटाए दिन। अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है। अच्छा ठीक है, हम जाए कुछ कपड़ा लत्ता लिए है, सर सामान खरीदे के जाए खाऊँ, हम जाए थे घरे। अब अपन हाँ, हाँ, जाए ना, शॉपिंग वॉपिंग कराए के तेल डलाए के मिली था। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। चलो ठीक है, कौनो बात ना है, ले चलबे हुआ, ऐसा कौनो बात ना है। बकचोदी करत हो। कहो बिलांदास। का हो? तू कितना बड़ा रंगदार निकलो हो? तो चश्मवा काहे मान निकाले हमरे बिलगाते ना भाई? ई बताओ, 1000 रुपयवा जौन हमसे लिहो रहा, उ कब देबो तू? ले लिहो यार, काहे बेइज्जती करत हो? ले लिहो। अगले महीना दे दे भाई। ई कुल हम कुछ ना जानित, आज का आज हमें चाहिए हो अब्बे। हम भैया अब्बे ना दे पाए, हमें पैसा काम है। ई ना हो सकत तो हम जाई थे ई लगे FIR करे। अरे बात का समझो भाई, हमें सड़ुआनी नेवता करे जाए के है यार। तो जाए के हो तो हर पर्सनल भैया मैटर हो, तू आपन देखियो, हमार दियो पैसा। वही दिन कहो ना है, दे दियो, तेल डलाई लिया, अरे हीरे दे दे। हमरे ना आई बाटे, कमा के दिए रहा। दिया बेगिया में ना, हमरे ना आई बाटे एको पैसा, जाओ दियो चाहे ना दियो। अरे धरे हो बेगिया में जो परसवा हम देखे ना, 100 100 के नोट है। तो कह देना है तो काहे दिमाग खराब करे हो? रंगदार बनत है, बुलेट से चलत है, हम ना आए, जाओ। ना आए है। हम ना दिया भाई। ई कुल हम ना आए तो पैसवा तुम्हें दिए के परी, चाहे जोने हर हाल में ना है, बलाई थे 100 नंबर यही। अरे यार, ये सब बात ना करो, बेइज्जत हो जा भाई, पैसा कहती। ला मारो ही लगी। जैसे मान जाओ, 2 दिन के बात है, ले लियो पैसा। ई कुल नाई चली आज। आज तू 3 महीना से टरकावत हो यार। देव, देव। का करे? हाँ, तो दे दी थे ना, कौन दिक्कत है? ले हो, यहाँ लाओ तो, खोलो तो। लाओ। ये, या 900 मार देने, 100 रुपया हम बाद में दे दिए भाई। नहीं, वहाँ 100 मारो ना, अरे, 100 रहा तो भाई, हमें काम है, ठेका। वो तो भुलाए जाबो तू, बाद ही में भुलाए जात हो। ले हो गया बस। हाँ। अब सारा तो तमचिया के धई दिया हरामी साले, तो आज के बाद हमसे मंगबो ना करे, ना मांगब, जा भाग सारे नहीं कहे। दहिजरू पूत, हमार बप्पा दे के गए रे, हमार पैसा दे दियो, खजान लियो। काहे दियो का? जौन हमें बप्पा हमार दे के गए। हम नेवता उता करे ना जाए पाए। कैसे नहीं जाबो तू, तुहे जाए के पड़ी। तो अपने बप्पा से कह दो, हमें 1000 और दिया। करे तो भीख मंगा है इसका। कुल मिलाए के भैया, उन्हीं कुल देखे के पड़ी, हमरे लगे सिस्टम ना आए है। बस तेले के पैसा सब कुछ उन्हीं देखे हैं। तू हमार एकदम जीव कच्चा कई ढारे बाटो का समझ लियो। हम जाब वाब ना, एका बताई दी थे, और हमरे में 50 बचा है, हम जाई थे भैया, एका तो यहाँ अपन देखो तू। ए, उठ रे, उठ। का हमेशा निदिया में जगावे लागत हो तू आइ कहिया? निदिया दिन भर सोई है कुंभकर्ण घती। कब दिन भर सोएन है? इन्हें कहती मिठाई सुलगावे पड़ी तब जगी है ये। हाँ, यहाँ बड़का। और का, कौन मेर आवत है पूरा दहिया भर तोहार? दारू पिहना और का आवत है? हरामी ने तेल भरवाओ, पैसा ना रहा, दारू पिए के पैसा तोरे रहत है। वह तेलवा से यह टंकी में तेलवा डाला बहुत जरूरी है भाई, तू नाहीं समझत। काहे खनवा से नाहीं तोहार ढेढ़वा भरत है का, जौन पिए चला जात हो? बिना हमरे पिए नाहीं चलाऊं रे, और पियब, ओका कहती परपंच करबो तो लातन मुकन मारब अब चप्पल। ओहे अइबे करी तोरे हरामी और का आई। और सुनो एक बात। का? अगर चलाई खाए, हाँ। तो अपने बप्पा के लगे फोन लगाओ, 1000 मार दिए, तब लेके चल पाए। तू जाओ लेके चाहे ना जाओ, तो हम तो ना आए लेके जाब, जेका जोन करे खोए काई लिए। रिसिया जे तो रिसिया में नात रिश्ते सारन से हमें कौनो मतलब ना आए है। और का बना है? कुछ ना हम बनायो ना है ना आज। आज अरे साढ़ू भैया, ये कवन मेरे के रिश्तेदारी निभाइबो तोहरे से बाबू? बस साढ़ू भाई, हम जस्ट निकरते ही रहन। फिर हमें कुछ सुनाई पड़ा जिसे क्यों लड़त रहा? वह पहाड़वा। वह पढ़ावत रही है। जैसे ओका पहाड़वा। मने 20 तक पहाड़ा अबही तक ना याद भो? अबही नवई तक याद है। हाँ। हाँ, नौ का नौ, नौ दूनी, बस ऐसे कही। तो एक काम करो, हाँ। हमारे थोड़ा सर सामान ले पिकअप से ली। अच्छा, अच्छा, तो इनका कह दो फटाक से तैयार हो, मैं साथ निकल चले, नहीं बाबू, चला। यही मेरा हम अकेले न जाए देबे, हम साथे लेके आई। अरे जैसे हम आए ना तो सथवे लिहा चले, पीछे तू चलाओ सथवा भरे में यहाँ, नहीं घाम पतास लाग जैसे पिछवा ना ठीक परन ना, जब वो बुलेटवा पहने बैठाई पिछवा, हाँ। और सिनवा तान के खट, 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 खट गंवा लेके निकलते, दूसर फील आवत है अंदरवा से। अच्छा, तो जैसे सढ़वाइन से चक्कर चलबो हो? कहाँ जीजा, यानी सजवा भरे मावा दे दोनों जने। का बताई, हम सोचा रहा कि ऐसे निक जात रहे तो ऐसे बैठाए तो साढ़ू भाई जैसे के के आई गवा? अरे अब जैसे बूढ़ा हमार आए बाटी। बूढ़ा गई तो नाक कटाइन। का नाक कटाइन तू? हमरे घर में क्यों बुजुर्ग मनई रहा ना? क्या करे बिटिया बियहे रहा थी जेकर अम्मा उनके यहाँ रिश्तेदारी निभा। अरे पहले बतिया तो सुनबो। हाँ। जैसे हमरे घर में बुजुर्ग मनई क्यों है ना बूढ़ पुरनिया में यहाँ। अच्छा। तो जैसे रीत नहीं तो बूढ़ा तो हमरे भाई जवान ही एकदम टनाटन। जैसे रीत रिवाज के बारे में उनका पता बाटे कि कहाँ अच्छा छोड़े के चाही, कब चाउर उकरे के चाही, कब धागा पहिरे के चाही। अच्छा, तो यह वजह से गई? यह वजह से गई, लेकिन वह खाना पानी उनके अलगे दूसरे गाँव से आए, अपने वह घर नाई खाई है। अच्छा, गैर आदमी से। हाँ, गैर आदमी की, जैसे हमारे गैर मर्द जैसे रखा जाता है, वैसे गैर अरे भाई, गैर मर्द ना यार। काहे तो उल्टा बोलत हिन ना जनते। मतलब जैसे गैर आदमी खिया से खाना आई, तब खिया नहीं, पानी नहीं पिए बिटिया। हाँ, ई बात यार, तो उदाहरणो दियो तो कुछ सटीक जवाब दियो ना। देखा तो जीजा। अब वो है बतिया है। अब जैसे बेटा वेटा का सिस्टम हुआ से अच्छा, हाँ, लेकिन लड़का के बियाह है ना। यार, भांग वांग तो नाहीं खाए हो भैया? नहीं, नहीं, भांग वांग नाहीं खाई थे, नशा पात हम कब्बो करी तो कोई नाहीं है। हाँ, तो वो सही बात है। तो जैसे का कहा तो लिहा जाए तो ठीक रहा। नहीं, ले ना जाओ। अरे बाबू, कसम से बताई थे, इनके बगैर घना सूना सूना लागत है। इनके बहिन वहिन और सब जे आए बाटी, वे कहती, "कब आई है, कब आई है?" हाँ। सजवा भरे मावा दे जीजा। आई बाई, कौनो मेर का अब एक बात सुन लो भैया, जब हमरे के यहाँ मेरे का पहुँचत हो कि जइहा बिहार, आप जान लो कि कल ये बियाह बाटा, आज भतवान ना। अब ई बताओ कि यही मेरे का तोहरे क्या कौनो चीज काम खाट ठनी तो नहीं, हमरे यहाँ तो एक हफ्ता पहले आए, पैसा डुबाई ने हमार तहार जूता बगत जाई। तब ये ऐसे कौन मेरे का बगत जाए भैया, हमरे नहीं, थोड़ा बाझा रहे, नहीं हो जा, ना आए पाए। अच्छा ठीक है, हम चली थे भैया। हाँ, हाँ। आइबो तो ठीक है, अब ना आइबो तो ठीक है, नहीं, नहीं, बिल्कुल निशा खातिर रहा हम आई। ठीक है सर, हाँ, आयो। हाँ। आयो ना तो तोहरे बगैर जिनका हो सब हाँ, हाँ, जानी। जय राम साढ़ू, जय राम। जय राम। हरामजादा लइका पटकब छितरा जाबो, कह दो पैसा मंगाओ तब लेके जाब ना, हम ना लाइबे कहीं जा पाए। इतना प्यार से अरे जीजा हमार कहत रहे, भेजबो नहीं के हमें। भिखमंगा सारे हमरे घरे आया का परपंच करत है। तू भिखमंगा है कि वह है? हम ना, वह है सार भिखमंगा। रहाई दिया अब। हाँ, एक ठो हो है लेके डिलक्स लेके, इसे कुट, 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 कुट लेके चले पहुँच आओ थे। तब उनके बुलेट है? बुलेट ना है, तोहरे खतन भिखमंगा तो ना है। भिखमंगा है। अब पैसवा कह दो दिए। ना कहा। ना कहबो तो पकड़ घचवा दबाई दे, मरी जा। का, का हरामजादी, का, का? मंगाइबे कि नाहीं मंगाइबे रे? नाहीं मंगाई। नाहीं मंगाइबो? नाहीं। तो अब फिर पी के आए मारब, रुकी रहो। बप्पा, अब हम ऐसी नाहीं रहि पाइब और। नाही, तोहरे समझाए से हम इतना दिन तक रहेन, ठीक बाटे, ई दहिजरक पूत जब होत तब दारू पी के आई के हमें मारत है। और जौन तू 1000 रुपया दे के गयो नाहीं रहा, आए रहे का दिन को एक बाकी रहा, उधार लइके आए रहा, ऊ लइके चला गवा, और जौन बचा रहा ओका दारू पी लीस। तब और का, ये ऐसे रोज रोज मारत है, हम इनका नाटक नाहीं सही पइबे। तू आओ, हम चलित बाटी घरे अपने, हम ऐसी नाहीं रहब इनके साथे। हाँ ठीक है, बढ़िया आओ। हे! का हुए? मने तब से कही थे, तोहरे नाहीं सुनाई परत है। जब हमरे पैसा नाहीं तो कहाँ दे दी रे, कहाँ दे दी? हमें 200 रुपया दियो, हम मुर्गा लाई थे बनाओ। हरामी ने गैस देखा थे, वैसे परा बाटे, गैस नाहीं तोहरे भरवाओ पैसा। अरे गैस इतना जल्दी कैसे खतम होइ गया भाई? हम ना जानते, जब संझा सुबेरे हमें मने भाई हफ्ता भर ना भराई लाइन, कैसे खतम होई? हम ना जानते कैसे खतम होइ गवा। भरवा के लेके आओ। गैसवा बनावत हो कि पियत हो, सूंघत हो तू? हाँ, वो तो सूंघित रहे, देखते मैं हमें 200 रुपया दियो, हम मुर्गा लेके, हमरे चलाऊ ना है भाई। हमारे पैसा ना आए। तो अपने बप्पा से मांगो, चाहे अपने अम्मा। काहे बप्पा से मांगी हम? काहे मांगो? हमार काज के गुस्सा होत, मैं तो मार दी मुड़ा उड़ा तोर फूट जाए। मुड़ावा है तब, और लड़ ले, हरामजादी। हाँ, वह तो ना लड़ी थी ना, तो तुम मुड़ा चढ़ा जात हो हमेशा। कुल मिला के हमें पैसा दियो, हम जाई बजरिया बस, और हम ना आई दियो, समझो? भैया। हाँ? कुछ नहीं, बगदार बना। इतना हरामी अभी तू भैया भैया का कहा थे हो? का भाई? तो तब का भाई? अरे तब का करी ना लड़ी भाई, जब हम ऐसी ना आई रहा बाबू, जौन कही आखिर हम ना जाए, अपने बिटिया का तू कौन संस्कार दियो कि ऐसे हमसे बाजे? ई दहिजरा को जब होई दुई पैसा होई बप्पा, जाई दुई ठो मुत्ती पी लियाई, और आई यही मरी हमेशा। मुत्ती सुत्ती नाहीं पीथे, कब्बो कब्बो हल्का सा मार लीथे का कुल्ला बस। वो तो दारू पिया था भैया, तब उनका। दारू ना है, बियर पीथा है, वो बहुत बियर ना है, दुरिया से नहा पी के आवत है। हाँ। तो ऐसे नौतवा करे काहे नहीं आए और उनके? अरे, अरे, चुप रहा, तू ना बोला। पैसा आटी तब ना जाई, पैसा आटी तब ना जाई। बात ना आई रहा, बात आई बहुत मजबूरी आई गए ससुर जी, बस अगर तोहरे ना आई जात तो ना जाए पाउतो। मने हम पैसवा देके गए ना कि भैया आयो। वो बतिया ना आए है, जे हमरे के रिश्तेदार वो ना है पुरन के, हमरे बप्पा के मामा का लड़का। हाँ। हाँ, उन्हें बड़ा मजबूरी आए गए तो उन्हें जो है 20,000 रुपया हमें उधार दिए पड़ा। अब वही में गैन टूट, अब हुआँ जाए पड़ा, वही हो गए बीमार। कहाँ जो बप्पा, कुल झूठ कहत बई। अब पटका छितरा जाबो, सब असलियत बात है जौन है जौन। ऐसा है, अगर व्यवस्था हो तो 20,000 रुपया उधार दे दियो। हमरे ना है पैसा वैसा, हम ना दे पैबे। बिटिया हमार जब होता तब हमें लगे फोन करके बतावला कि तहार कहानी पूरा। एक पैसा ना देखो, तू ही मूड़े चढ़ाए हो, बताई देत बाटे। का चढ़ाए है रे? काहे नहीं चढ़ाए हो? काहे नहीं चढ़ाए है? तब आखिर तू उनके बिटिया हो तो तुहे नाहीं मानिहे, माहिए पैसा कौड़ी नाहीं दे तो नहीं, हम नाहीं चाही। ई बता दियो, हमरे कुछ घरा सर सामान लावत ला जाके लागत है, हम कहूँ आमे पाती हो तूरी थे पैसा बा। तो ये चार ठो सार है, सारे वे का करत है? झाँट उखाड़ मैं तो उनके लड़के बच्चे ना है, अपने लड़के मेहर वर्कर करा देखिए। नहीं, तू का करे है, हियड़ा खतन? कमाई नहीं जाके चाही तू का? मने हम कम कमाई थे क्यों से? क्यों से कमजोर हम सब पूरी कितना कमात हो, अग्गा मग्गा बना डाले। ए बाबा, ए, आई देखो, गैस वैसे परा है, कहिए से भरवा गैस के शॉर्टेज चलत है, तब नहीं भरा पाने, अपनी कैसे गैस हाँ, हाँ। अच्छो ले आई था। तोहरे लिए शॉर्टेज चलत है, हमरे सबके तो वैसे गैस भर के अपने आ जात है। वो सब बात हटाओ, ऐसा है ससुर जी अगर हुए तो 1500 रुपया दियो। नहीं है भैया, बिटिया हमार ना बला हो, तुम आई इतना तोरे यहाँ। तो तू का करे यहाँ, लान पकड़ के आए हमरे महरवा पा? अब पप्पा हमारे उल्टा ना बोले। बिटिया मुँह पर आए, नहीं, तोरे मुँह पर ना आए। नहीं तो हमें दियो, 500 रुपया दियो, हमें काम है। तो गैस संझवा के लेके आए, दे दियो, बिटिया हमार चूल्हा ना तब गैस डाले के भैया, तब 1200 दिए परी। 1200? असल में हमार 13 लाख रुपया फंसा है दूसरे के लगे। कहाँ फंसा है, कहाँ, कब तू 13 लाख कमा लियो? है, ओका तू ना जान पे, बहुत गुप्त बात है। जैसे पैसा दिया करो, हम सारा पैसा एक एक पाई पाई हम चुकाए दिया, हम बहुत खुददार आदमी हैं। हाँ, हम 10,000 रखिए ना दिया कि 13 लाख का बात करत है। तू ओका ना जान पे, वो हम बहुत पहले जीवन बीमा कराए रहे। रहाई दियो अब। हाँ। अब हम पैसा तो दे देता भैया। हाँ। लेकिन हमें लगे फोन और पाती ना हो, परपंच ना कियो तोरे। कुछ ना दे दो, हम कुछ कहबे नहीं करबे। कौन बात है भाई, हम का कर कुछ कहे जाब ससुर? तू ही तो मनई बढ़ाए हो पैसा दे तब के। का कही? वो अब की अगर कुछ ऐसन करी तो हम रहा बनाई पप्पा ही बता जाओ। जान से ज्यादा महाबे आपसे बस। खोला स्क्रीन बाबा। खुला है, पहले से हम स्क्रीन लॉक, स्क्रीन ये पे लगाए रही थे, दिया न लागे। का बताई भैया? हाँ, 1250 आए तो लौटब तो साग सब्जी लिहा जाबे। अब जाए परी फिर घरे। तो ऐसा है ससुर जी, तू निकरो अब। अब निकरबे ना तो तोरे यहाँ तो कि जैसे जाओ, बस संझक टेम हो जात है। हाँ। रास्ता में कौनो मार के 1500 छोड़ लिए, तो नहीं, इतना औकात के हुक ना है। हाँ। ठीक है, लेकिन अब हम जाए तो घरे। और तू जाने मन जो है प्याज व्याज काटो, हम लाई थे मुर्गा। वो तो खाए भरे खइए है, जिभिया बड़ा कहिया। चलो ठीक है, मुर्गा लाई थे, 250 के हम लकड़ी लाके दे दी थे, गैस बाद में भराई हम। अबहीं ना भराई पाई, बाजार से आई थे। भाई, हाँ। यह बुलेटवा हुआ है, अबहीं मुश्किल से 3 महीना भवा है, तो जनतो है शायद 2.5 लाख के, 3 लाख के आवत है। हाँ। तो जैसे 2 लाख हमें दे दियो, का ले लियो तू? ना। हमरे बस के बात ना है। 2 लाख ज्यादा हुई जाई उतना। तब केतना? केथू का 2 लाख ज्यादा हुआ तो बुलेटवा हम बेचित है। बुलेटवा तोहरे बाप का हो जौन बेचबो। ना, हम बेचब बुलेटवा, काहे से कि भैया हम ना चलाए पाए बुलेट उलेट। बुलेट ना बिकी हो, जाओ। अरे जब हमारे नाम ट्रांसफर हम बेची, तू मालिक हो। मालिक काहे नहीं हो? बप्पा हमार दीन है तो मालिक तो तेल के पैसा ना दे पाओ तो तोहरे मिलके तो हम बुलेट बेचब। तो तुम्हें कमाए के नहीं चाही? ये का कमाए ना, मार तमाचा पे खेनी करिए पहले से ना, तू हमरे बीच में ना पड़ो। तू बताओ रेट कितना? रुक, रुक जाओ, पप्पा से। हाँ, हाँ, जा, जा, जा। सुनो, 1.5 लाख दे दो। 1.5 लाख ना करो, वैसे करके छोटे, 1.80 दे दो, ले जाओ भाई, देखत हो यार, 600 किलोमीटर चला है यार, तू यार ठगन बाझा हो। मीटरवा चेंज वेंज तो ना कराए हुए? कुछो ना है, ऐसा है, डन है? हाँ, डन है भैया। 1 लाख रुपया मार दियो, 1 लाख हो पाई, और बाकी काल आओ, बुलेट आपन उठा ले जाओ। ई सब ना देखो इन्हें सबका, कुछ बार बराबर हम समझी थे, तू ले जाए। अब गाड़िया कब्जा हमें दे दियो, बात खत्म, हम अपने नाम ट्रांसफर करा लेबे। हाँ, ठीक है, मारो तू। देखो, पहुँच गए? हाँ, होइगा, होइगा, तू निश्चिंत रहो। हाँ, तो काल सुबेरे हम अइबे। तेल वेल डलाई के। लाइट बहुत बढ़िया दिया रहा था दोपहरिया में, है चाय जस वाले कैसो। तब की तो गर्मिया में हमारी जू कचवा। ए भैया। अरे ससुर जी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। प्रधान जी हुए। नमस्कार प्रधान जी। जान पाए हो कुछ? नाही, हम तो नाही कुछ जान पावा, काहे, का भवा? बिलान दास। हाँ, हाँ। फोन करे कि बुलेटवा भी आती है, जौन दिहार नामजदिया महिया। भाई, ओकर तो बात करो ना, हमरे खिया ससुर नेवता करे ना आवा, दो दो चक्कर ओकर मुहर गए ना ससुर जी हम। हम प्रधान का बलाक लेके आए हैं, हाँ। और चलो उनका पंचायत। बहुत गलत किया। कैसे बेचिन बुलेट? मने बताओ, अपन जो परान काट के तोका बुलेट देहो रहा। हाँ, कि हमार बिटिया बुलेट से आई जाई। बताओ ससुर का बेच दिन हो, चलो तो हिला के। तो आओ, चलो, मैं देर कस बात के, आओ। चलो। पता नहीं कहाँ सार रहि गवा, 1 लाख रुपया दिस, आओ तो अपन बुलेट सुलेट लेके चला जा, छुट्टी पाई तो हम साइकिल ले घूमी। ई बताओ। बैठो प्रधान जी। प्रधान जी बैठो। अरे बत्ते चलबो यार। का हो साढ़ू भाई, और का हाल चाल? हाल चाल है? हाल चाल सब ठीक है, तू गड़िया काहे बेच दियो? गड़िया काहे बेच दिहन? हाँ। ई बताओ, जब तू हमें दे दियो, हमार धन होई, कब बेची चाहे काट डारी। मने धन कैसे बेच देबो तू? प्रधान जी हुए हो? हाँ, हाँ, प्रधान। ना, जैसे तू कोनो सामान हमें दिहो, हमरे नाव होई गए। हाँ। अब ओका चाहे हम बेची, चाहे काटी, चाहे फूंक दी, फक से जर जाए। सुन लो तो प्रधान। काहे फूंक देबो? केहू बिटिया, केहू दिहा तो है। सुन लो प्रधान जी, दिहा हमें लिहा ना जान, अपने बिटिया के देना कि हमार बिटिया आई जाई बुलेट से। ये बेच दिन ओका। तब तू साढ़ू भाई इतना उ रहे हो कि तू बुलेटवा बेच दिहो? तब बुलेटवा काहे ना बेच दी भाई? अच्छा, ये का बताओ, नेउतवा हमरे खिया काहे नहीं करे हो भाई? नेउतवा हम जैसे बाजार है, थोड़ा हमार 13 लाख रुपया फंसा रहा हूँ, हम बाजार। सढ़ुआइन कहाँ गए, नहीं देखाती? कहूँ हुई है। नमस्ते बप्पा। नमस्ते। बैठो। बैठ जाओ। ठीक काम ना है, क्यों तुम्हें बताया अरे नहीं क्या था? बतावा रे? हम बताए ना, और के बताए? मारे भी एक तमाचा जुड़ता, खेल निकल जाता है। का मरबो अब? नहीं का? ए प्रधान जी, ऐसा रोज मारे। जब आई थे इनके यहाँ, तब 1000, 2000, 5000 दिहे बिना ऐसे नहीं जाइत है। अच्छा, तो ये बताओ, तोहरे दामाद हम हो हुए, हाँ। हम हो कुछ कर एको रुपया मांगे? नहीं। तब सारे पैसे हम पैसा मांगे रे, दिखा दी चिड़िया, दिखा दी। जब आवा थे तब पैसा तब तो देख के नहीं कह पाए रहा। अपने हंसी खुशी से हम बताए दिए, पैसा दिए लागल रहे, हम बीसन चक्कर के ना आए रहा दो, पैसा का करब भाई, पैसा का करब, जबरदस्ती दे के चला जा। अच्छा, ये बताओ सढ़ुआइन, नेउता हमरे खिया काहे नहीं करे आए? पता है बप्पा, बप्पा से 1000 रुपया लिए रहा कि जाके हमार नेउता करे। चुप, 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 चुप। चुप काहे रहा? गए दारू पी के चला आए। दारू पी के? हाँ, अब कहा रही कि कौनो कहे दे देना पैसा। मिला रहा गौवा मा की वैसे लिए रहा। असल में ओकर बहुत मजबूरी रहा। कुछ, कुछ हमें लागा रहा जब तोरे के नेउतवा लेके आए रहन, झगड़ा हुआ रहा कि तो पहाड़ा वही दिना तो पहाड़ा पढ़ाव रहे भाई। पहाड़ा कुछ ना, हमें कहत रहा बताइबे तो तुहे मारब। ई कहो। इतना तो गिर गया भाई। भैया, यह मेर बिटिया अपन ना तोरे यहाँ राख पाइबे, ठीक है? बिटिया बाने बात समझो साढ़ू भाई, बेइज्जत हमें ना करो। वही दिना जो 1000वा रहा, हाँ। ये मिला बहुत अपार रहा। असल में गिर गए रही ओकर अम्मा ना, तो गोड़वा कहीं फाट गए रहा, तो उहे सुन लियो, ए, तार हर बात में तार बहाना रहत है। 13 लाख जो केहू बीमार होइ गए, 20,000 वही दिया ना उधार। आज कहा था कि नौता जाए खातिर पैसा दिया ना। ऐसा है, जाओ हो प्रधान अपने घरे। काहे जाए प्रधान अपने घरे? तो हमरे घर का करे भाई, जब हम लोग ना बलाए तो हमरे मारे सारे काहे आवे? तोहरे बलाए आवे। तोहरे बलाए, समार के बतुआ, सारे फारे ना कहे साढ़ू भाई, तुझसे एको रुपये में कमजोर अमजोर ना है, मार तब भाई गली गली भीख मांगा था पेट्रोल के। पेट्रोल का? और का? कैसे मांगी था? अपने ससुर से मांगो, और कैसे मांगो? यही कहा थी। मांगत तो है वो। जब तार मेहरुए मुँह कहत बाटी तो करे मतलब वो झूठी नहीं? हरामजादो मार जुटा खिया निकल आई तहार पर। अच्छा, कवन ऐसा मेहरारू ही ससुर जी की वो अपने आदमी का बेइज्जत करी चार मने बुलाई? बेइज्जत लायक हौ तू। है? बहुत तब मजा तो लाड़ पकड़े के हमरे हियाँ दिया के कह दियो रहा। देखा अरे, हम ना जाने के ना बात जबनिया देखो, जबनिया। हमरे धनक के हो रहा दिया, कैसे ना आई करे हो रहा। देखिन तो है कि कतरा कुल बेच बेच खाए गए हो। बेच बेच खाए गए। तो बहुत गलत किया हो। पहले हमरे 13 बीघा खेत रहा। हाँ, तो आपका है कम बचा। कुल हाँ, तो काम लाग गए। 13 बीघा से 3 बिस्सा बचा है। हाँ। कुल बेच के पी ली ना। अब वो कुल पे बुलेट और सारा पैसा वो करवाए हैं, वो जीवन बीमा में जे है निकली ना, तोहरे सबका प्रधान उधान सबका खरीद अब लिया। देखो, तीन पाँच करबो, तब तक तोहरे नाम लिख जाए दहेज प्रथा का मुकदमा, बस औकात में आई जाबो का बताई दी था। वही ना आए लिखवाए पे उनके ताब है। वही ना खुद नहीं है, गवाही दे ही। हम लिखवाए। गवाही देबा? और का? हियाँ का करे बैठा है ना? का करे प्रधान का लेके आने, आरती उतारे का हमारे यहाँ का प्रधान बहुत जबर है। हाँ, का उनका वोट ना दिया रहन भैया ना, ना बुला ली तब देखते हो। तब यही तो आए ना तोहरे मोहरा पे यहाँ। तोहरे मौजा प्रधान खुद कहीं कि जाओ, अच्छा, जाओ, होइगा, मामलेदारी होइगा, अब जाओ अपने अपने घर। नहीं, तू बुलेट काहे बेचो? तो बेच देन तो जैसे मार देन ऐसे तीर तो वापस तो आई ना। वापस आवे या ना आवे। ससुर जी, अब बताई नहीं। हमरे बुलेट का और हमरे बिटिया का भैया दे दो, हम तोरे यहाँ पर बिटिया ना रख पाए। बस सीधा बात। चलो पप्पा। ये हमियर ना करो भाई, तो बेइज्जती हो जाए गाँव वाले का हो जाए बेइज्जती, हो जाए। का गरीब से गरीब। तो एक काम करो, हाँ। बुलेटवा छोड़ दो, इन्हें ले जाओ। ना, ना, ये तो हो नहीं सकता। जब बिटियावा ना रही तो बुलेटवा कौन पर धइ जाबे हम भाई? तो बुलेटवा भैया जैसे दिहा रहे हो, हमरे नाव गाँव है यार, तो बिटियावा तो दिहा रहे, बिटियावा ले जाते तो बुलेटवा ले जाते। मसेहरी उसेहरी जौन है, सब कुछ दिए परी तुमका। एक एक सामान ले लेब हम, जौन जौन तुहे दिए, पैसवा जौन दिए, वो तुहे वापस करे के परी। और साफ साफ वो पंचा के सामने। नहीं तो उनके जेल होए और का? जेल होए, दहेज प्रथा का केस लागी। बप्पा, तोहरे तरह नीच आदमी साढ़ू हम कहूँ ना देखेन, दलित तू हो। हाँ। दलित तू हो। अब बोलिए तो मार बस। डराए अब बहुत होई, अब ले जाओ, बुलेट, बुलेट, देख लिया साल लोग तोहरे सबका अहमियत मेहरारू। चलो। जब भाग सारे सब दलित, ओ, दूसर कइ लिया। हाँ, जा, दूसर कइ लिया, मुँहवा ना मूती। अब की हम चौपहिया पाई। कुकुर ना मूती तोहरे मुँह, कुकुर। हाँ, हाँ, जा रे, जा। हम तो बुलेट पाए रहा, 3 बिस्सा में तू चौपहिया पाई जाबो। दे है भैया, हमें दिया कमार है सतिया। हाँ, हाँ, दे दे, चलो। हाँ, जा, ले जा, ले जा, चल। फंस लियो बुलेटवा। चलो, चलो, आओ। वही भेटाबो, वही। प्रधान, तू कहूँ रात बिरात अकेल मिले ना बताए दी। हम अकेल रहते ना, हम दुई साधन से रहित है। देखो प्रधान, सर, हम के जाने चुप जाओ, अकेले रहो तो। अरे तब हम रहित है। चलो, चलो। चलाओ गड़िया भैया, तू हम नहीं चला पाई। हाँ, हाँ, ले चली थे हम ना। ले जाओ, FIR कर तब पियाला। जा, ले जाओ। का चलाओ? हाँ? तो ही दे दिया ना। चलो ठीक। तू ही चल। और का? ई कौन मेर के हिमेर हम ना आई दिया तब? तहारे पर अब नाम निशान नहीं है, समझ ई कौन बात है, हमें दे तो इन्हें काहे तू दिया था? ये नहीं चलाई है, हम अपने बिटिया के दूसर बियाह करे, दूसर नहीं, दूसर तो सारे तरह के नीच आदमी है, तो वो भेज दे घरे, ले जा। भेज दी। भेज दे, ले जा। ले जा, हाँ, ले जा, ले जा, सारे, ले जा। हाँ, ले जा। बैठा रहा। हरामी सारे। भागी जा सालुआ। हे, तुही का हेरत रहेन हो? कहाँ रहे हो? मैं का करे हेरत हो भाई? तोहरे घरा गेन, घरव ना आए हो, ना होटलवे पे रहे हो, तू कहाँ रहे हो? हम ठेकी पे जाई थे पिए। तो ठेकी पे जात हो, ऐसे का मतलब? लाओ बुलेटवा के चबिया दियो। बुलेटवा? हाँ। अरे यार, ओकर बात ना करो, बुलेटवा कहती बहुत परपंच भो, हमरे ससुररिया वाले लेके गए। तो पैसवा दियो हमार। पैसवा? हाँ। पैसवा खर्च हो गया भाई। तो खर्च हो गया तो ओका दियो, चाहे जहाँ लाग दियो, हमें पैसा दियो ना हमार। हम ना अब दे पइबे, हमरे आगे पीछे अब क्यों है ना, अब हम FIR से ना आई डरा ई कुल हम ना जानी थे, जब चार सोटा पड़ी गड़िया में ना तब पता चली। जाओ, जका जौन करे खो जौन कइ लियो, जका बलाए खो बलाए लियो। हम 10,000 ओमे के खर्च करके ना उल्टे तो वही दिना वाला दिना भुलाए गए, 60,000 रुपया कहती हमरे मेहरारू के सामने बेइज्जत करे रहा। ई कुल हम ना जानी तो हमार दिमाग सारे वैसे खराब, पटक के मारब अब तू कहीं। चूतिया साले, रुका रहा, तोहरे नामे जा, जा, जौन करे खो कइ ले हरामी साले। जाए हुआँ पी खाए, ये सार लोग और परपंच करत हे।